4 नहीं बजा रहते, तबे से बुढ़िया हमार नरक कइ दिया थे। जब से ई कटिया बिनिया लागू भई, जवन है कि हमहिन काव काव कैली आई, उठ के हरहन का चारा भूसा करी, खाए का बनाई और फिर जाई काटई, जवन है कि और 3 बजुए पर हमका पठाई दे, पहले 1 घंटा काट आई थे, अभी 4 बजा तो फिर जवन है कि लौट के आई तो घरे टहलिया करी थे। दुइनो देवरानियन का यक्को सबद नहीं बोल सकते। आखिर बोले का, दुइनो की आदत यह दिन चढ़े ताई सोवे के, आपन आराम से सोवत दिन चढ़े ताई, फिर उठत तो जात यह की वह की, का जनी यक्को पहाटी काटती कि नहीं कटती, दराती लइके खाली देखावे जात ही, फिर लौट के आवत ही, जवन है कि सारा माथे हमरे जात है। अपने लड़कन के हम मूड़ नहीं देखे छुट्टी पाइत यक्को मिनट का, जवन है कि मारे के जुआ पर गए हैं, तेल नून लगावे के हमें कबो छुट्टी नहीं मिलते तिनकौ भाई। जवन है कि हमहिन जवन करी करी वही हुए, और जवन है कि घाम जात तो सैराए का गोहूँ कटिया, गोहूँ कटिया कहूँ घाम में सैरात है। बढ़िया सबेरे के पहर जूड़ जूड़ मौसम रहत है, सुबेरे के पहर जाए तो अपन अंधियरे से काटे, और जब दिन चढ़े जात ही दोपहरे वही 10 बजे तो का काटे, घामे लागत चली आवत ही 2 मिला अपन अपन दराती लइके। बूढ़ा माई कि दोपहर हुए तो वैसा केहू जइहें तो उनके बरे चार नाश्ता लइके जइहें, पकौड़ा पकौड़ी। हमें कबो न पूछिहें कि हाँ बड़की पतोहिया गया है का, हमका पूछिहें, हम भिनसरहिन जाइत दतुन कुल्ला करे नहीं रही तो का खाई पी। का रे जेंगर चट्टिन, तोहका जनात नहीं का कुछु? कब से कही नहीं कि ई जौनी कामे के जूनी लड़कन से मूड़ उड़ लइके ना बैठा कर हमरे सामने। मुला कि जबै देखे यही लइ ले अपने पैर जाता, वही मा लाग रहे। का भा है मूड़े मा, का भा है? अपने आप झाड़ बांध नहीं सकती, इतनी बड़ी की होई गई है, सयान भया है। का है बूढ़ा, हैं? चिल्लाती है, चिल्ल गहार मचाए दिहु। जवन है कि भिनसारे 3 बजुआ उठ के काटे त गए रहिन गोहुआ, हम आपन हिस्सा काट के आई यही। का हम सारा दिना काटब, का मनई यही, कौनो जनारो थोरो वही। और का करी, पैलिया के मुड़वा लइके बैठ जाई। देखत है चारों कइती लीक छोपी है मारे की। अरे माई हमरे, आपन हिस्सा काट आई है, तो का हुआ, गहुआ में कवन हिस्सा है? जवन है कि जय मिला है, जाओ, अबहीं वही सबे जइहें 10 बजुआ, तो उनके सबके साथे नहीं जा सकतू? तू सबसे बड़ी हो, तू का समझ है कि ना चाहिए? जवन है कि लइके जाओ, उनहु सबका तुहू काटत, उनहु सबके मन लाग रहे। पहटा दू पहटा का जनी काटत ही कि ऐसन भाग आवत ही। हमें तो नहीं लगते, हम तो पकौड़ी लइके जाई थे, तो यक्को पहटा पहुँचाए नहीं रहती। जवन है कि, और जो तू जा बड़वार होइके, जेठान होइके, तो तू आपन बतावा तो कराई ना, मुला तू कके बतावे, लइके कह दिया यही बिटिया रानी के अपने मूड़ लइके बैठा यही के देखा। तो तोहार का कहा के मतलब है? हम सारा दिन वही गोहुआ खेतवा में बैठी रहा करी, हैं? गोहुआ खेतवा में बैठी रहा करी? चार चार जगही खेत है, दुई दुई तीन तीन जगही तो हमहिन काटे के मारी थे, और एक जगह के जब काट लिए थे तो का होइ जाए, हैं? काट लिए तो का होइ जाए? जवन है कि अकेले ले जाई थे अपने यही बिटिया का, बोझ बंधुआई थे यही से, और जवन है कि धरी थे हम सब लेहना के लेहना, और खाली एक पकड़वाई थे बांधे ताई बस। एको मिला हमरे साथे जब बांधे ताई नहीं जाती, तो हम काहे ताई उनके सब साथे कटवावे जाई? कहाँ गई हमरे वही नानी हरी दो मिला, हैं? 10 बजे नहीं जाती हैं, आज 12 बजे जइहीं का? जब 12-1 बजे जाती तो काव काटे, काव काटे, लौट जावत है ऐसे। हमें का पता कहाँ है, हम उनके आगे पाछे लागे ही का? दिन चढ़े ताई पहुड़ी मोबाइल देखा थी तो फिर उठा थी, दतुइन कुल्ला करी है, तो चाय वाय पी के, खाए पिए का जौन बनाए रहे खाए पी के चला थे अपन अपन दराती लइके। ए अम्मा, हम जात हई गोहूँ काटे। चला, नानी हई भला निकरी तो घर से, निसरी तो घर से। जवन है कि कई बजा त है, घड़ी वड़ी देख देख के निसरत गए हो कि नहीं? 12 बजे वाला है, कवन कटिया हुए 12 बजे, हैं? कवन कटिया हुए 12 बजे? ए बूढ़ा, कहत हुआ जात हुआ, जाई नहीं, हम सब जाबो न करबे, भला जाता यही। जवन है कि एते घामे में हमसे सबसे गोहूँ कटवावत है, कबो अपने नैहरे में नहीं काटे ही, करिया हो जात कि नहीं? देखो, सुन लियो, सुन लियो, बतावा जात हुए जा, नहीं तो जाबो न करिहैं। जाए दिया बूढ़ा, तबे भले में रहबो तू। अच्छा चला जा, चला जा, हमें ज्यादा परपंच ना बताओ, हमें ज्यादा परपंच नहीं होते। चला निसरा घर से जल्दी से, खेते में देखा हमका, अब हम चाह पकौड़ा लेके आई थे। हाँ हाँ बूढ़ा, उनका चाह पकौड़ा तो लेके जाबे करबू, हमहू कबो लेके गई हूँ? का तू का लेके जाई है, का तू का लेके जाई? जब तोरे अगियाही लाग रहा 3 बजुए गोहूँ काटे पहुँच जात खेते में, तो का लेके जाई, हैं? ऐसे बिना दतुन कुल्ला करे खाए पी लेबू? हमें दोनों जात है दिन मत लेके हमका जाइन के पड़ी। अच्छा, तो यह के मतलब है बिहान से अब हमहू 10 बजुए जाबे। ठीक है, देखो काव काव लेके आवत हमें खाए टाइम। जे जब जात तबे जाए, केहू के देखी देखा नहीं करे का है हमें। जवन है कि अच्छा जा तू 2 मिनट, हमें मुँह का ताकत यहाँ खड़ी होइके। जात ही बूढ़ा माई, देखत यह घाम कत्ते करिया रे है। इतना के घाम में तो हम सब तपिन जाबे आज। हाँ हाँ, तपिन तो जाबे करबू, और जा दिन चढ़े, और जा दिन चढ़े तो फिर ना तपबू। अरे जो सवेरे से यही टहलिया कइ गया तो फिर का होई जाए? मुलक सवेरे तो सो बाहर रहत भाई, सब मिलक नींद चापे रहत है, तो जा है ये काटे। काटे के हमें है, तुम बीच में न बोला बड़की जिज्जी, तबे भले रहे, जानी कि नहीं? काटे हम सबे जाइत है, मुला जवन है कि बरबर बरबर ये दो मिला लगाए हैं। ए छोटका, घामवा एत्ते करियरे के है, एत्ते करियरे के है कि आँखी नहीं खोलती है हमार तो। अरे मंझिला, हमार तो घमवा लागत है, का करी, मारे मूड़ हमार तो चटकाए लागा उते मान। अब भला बतावा ले कटिया कैसे करबे हम? कान में कैसे बड़की जिज्जी आवत ही, एक बात तो कही, मानत हुआ तो बड़की जिज्जी भिनसरवा आवत ही, भिनसरवा बड़ा जोर जोर मौसम रहत है, बड़ा बढ़िया लागत हुए काटे मा। हम सबे जो दिन चढ़े आइत घाम में तो का सैराए हमसे सबसे कटिया। वो बात तो ठीक है, मुला के फिर दिन चढ़े ताई अपने सबके नींदत लाग रहा थी, कब सोवे कब आवे काटे, आखिर नींदत कस के चढ़ी रहा था हमें सबकी। भले रहा थे नींद वींद पूरी हो जा तो आवा जाथे, काटा जाए चाहे ना काटा जाए, ये बड़की जिज्जी बिहान फिर कटी हैं, का करे का है हमका तो का। एक तो एक है ना, कही तो है मंझिला कहूँ पेड़ो पालो नहीं है, जवन पेड़ पालो है बड़ी दूरी है, कि तनी के छहरे में बैठ जावा जाए, आवा गा है इतनी दूरी से। आउ का पियासो बड़े करियरे के लागे है, बुढ़च्ची पानी न लइके आई, कहे इसके चाह पकौड़ी लइके आई है, मुला अबे देखान ना, हम सबे आए के हियाँ ठाड़ गई, अबे ना लइके आई कुछु। हमरे मारे घाम के लागत है, हम तो एक चीज सोचित है, कहत हुआ तो बताई। अच्छा, अच्छा, का सोचत यह बताओ बूता? हम ई कहित है, बनवरिया फोन कइ दीत का टेंटवा वाले का, लौटे अच्छी खेतवा में टेंट लगाए देते, वहीं बढ़िया रहा जाते कुछ बियर, तनिक बियर काटा जाते, फिर वहीं जाए पहुड़ के सोवा जाते, और फिर आवा जाते, काटा जाते, फिर वहीं जाए सोवा जाते पहुड़ के। अरे छोटका, आज जिंदगी में तोहार पहली बार सही जगह दिमाग लाग है, हमरे मन के बात छीन लिहिउ जवन है कि। अरे ई तो तोहार बड़ा बढ़िया जुगाड़ है, हम तो कबो सोचे न रही टेंट वेंट का। ए छोटका, फोनवा कर तू, फोनवा कर तू बनवरिया का, पठौते अपन लेबर वेबर, जवन है कि रात खिलाए टेंटवा लगाए देते, अपन आराम से यहीं जवन है कि काटा जाते, सोवा जाते, काटा जाते, सोवा जाते, मोबाइलो चलावा जाते वहीं पहुड़ के। वो बात तो ठीक है, टेंटवा वाले के तो फोनवा कइन देवे, आके लगाइन दे, मुला या के जवन है कि बात यह है भाई, समझ लिया पहले। कवन बात यह है बताऊ, तबे तो जनबे कवन बात यह है। आखिर टेंटवा वाला आए, टेंटवा वाला कुछ पैसा कौड़ी तो ले, का हुआ फ्री में थोड़ो लगाई, जवन है कि, और आज तो बात यह है नहीं, जय रोज गेहूं काटा जाए, जय रोज कटिया पिटिया हुए, तय रोज टेंट लाग रहा है, या के ताई भाई टेंट किरावा भाड़ा तो परे, किरावा भाड़ा के भरे? बस यही बात यह है। तो कौन सी बड़ी बात यह है? बुढ़िया यही परकावा जाए रही, कह दीन जाए अम्मा की कौनो न कौनो बहाना बनाइ दीन जाए कि टेंट यही टाइम लगवाएंगे मार, चाहे तू हमें बता दो, चाहे हम तुम्हें बता देबे कि बहुत जोर घाम लाग रहा है, तो फिर हम कहें कि टेंट एक ही लगवाए दिए, यही दिना कौनो न कौनो बहाना बनाइ लीन जाए। और टेंट लगवाए बिना भाई छोटका काम चली ना, जवन है कि जवन करे कोई जल्दी करा, नहीं घामे में ऐसे तप जावा जाता है, फिर बाद में टेंट लगवाए न कवन फायदा रहे। चला फिर बात तो तू भले कहे है, ला फोन करी बनवरिया पहले तो बताई। हेलो, हाँ बनवारी भैया। हाँ, हाँ, बताओ, ये कौन बोल रही हैं? अरे हम जवन गौना में चंपा है, उन्हीं के सबसे छोटकई पतुआ बोली रहा है। और जवन है कि टेंट हमें चाहिए थोड़े। अच्छा, अच्छा, टेंट चाहिए? कब का चाहिए बतावे हमें, तो आप लगवाए दी हम वहीं जहाँ बतावें। अरे टेंट चाहिए आ जाए का? काहे, हम तो भाई कुछ नहीं सुनिन कि आपके हियाँ परा है। कौनो निमंत्रण उमंत्रण है का? केहू के शादी वादी पड़ी है? देखा बनवारी भैया, केहू के शादी ब्याह नहीं परा है, हम जवन बताई रहा तवन सुना। तुमका पैसा से मतलब है, टेंट लगावा, हम जहाँ कह दी बस। जवन हमारे खियत है सबसे बड़कवा वाला, वही में लइके आवा, पहुँचवा दिया टेंट अपने लेबरन का और लगा दिए। बस तुम्हें पैसा मिल जाए, पैसा से तुम्हें मतलब है और टेंट से मतलब है हमरे खेते में लगावे से, बस ज्यादा बातचीत हमें नहीं करे का है बस। ठीक है, ठीक है, बात तो तहार सही नहीं आए। ठीक है, हम पहुँचवा दीत है। 5 मिनट इंतजार करे भाई, हमारे लेबर आवत है, लइके टेंट वेंट लगा दिए थी। मंझिला, टेंट आवत है, तनी देर और इंतजार करा बस। हम तो वहीं खूब मजे सोबे, खूब मजे सोबे, आए जाए टेंट लाग जाए तो। अरे हम तो सोबे का, हम तो सोबू का, आवे दिया टेंटवा लागे तो पहले। देखा बहन जी, जौन इतना कहे रहो टेंट लाग गा है ना, हमें बनवारी भैया पठाए हैं, कहे फौरन जा भाई, वह खेते में कहे यहाँ टेंट लगावे का, चंपक बताई, चंपक पतुआ कहे है, और फौरन यही ताई आइन, आपके काम पहले करीन, हम कहिन कि जा पहले देखब कौने हिसाब के टेंट लगावे का है। तो हमें लागत तू सब तनी सुहताए उताए ताई आए लगवावत यहाँ, यही ताई छोटा मोटा टेंट लगाए देही, बड़ा टेंट का करबू, आपन यही आराम कर लिया जाओ कि नहीं? नाही, नाही, बहुत बढ़िया टेंट लागा है, बहुत बढ़िया लागा है। ये इतना टेंट तो अबे हम कबो देखे नहीं रहीन है, बहुत मस्त लागा है। अच्छा, फिर हम चलित है, अपन पैसा वैसा के बातचीत बनवारी भैया से कर लिया जायू। हमार काम रहा टेंट लगाओ, हमका बनवारी भैया खुदे दी है पैसा कौड़ी, और तू भाई अपन बनवारी भैया के दियत जायू। हाँ, हाँ, तू जा, तू से हमार काम नहीं है, टेंट लाग गा बस, अब हम बनवारी से मिल लेबे, जा। ए जिज्जी हे, टेंटवा कत्ता बढ़िया लागत है कि नहीं, हम तो यही दिना सोचे नहीं रहिन, यहू दिना भला टेंट होवत है। कतना नीक लागत है, मन कहत है यहीं पहुड़ा जाए खूब देर तक का। या दादा रे दादा रे, मोरे माई रे माई, यह चंपा क पतोह का करत यहाँ रे? हाँ? गेहूं काटे आई है कि शादी बियाह में आई है भैया, टेंट वेंट लाग है। चंपी हमें बताइस ना कि ओके घर में कौनो बिटिया के बियाह वियाह परा है। देखत है चंपी का बियाह नेउध लेहे है, हमें बताइस ना, नेवता ना खवावे के परे, बस यही ताई बताइस नहीं। मुला हमें कौनो देखातो नहीं है। ना चंपी है, ना ओके बड़कई पतुआ है, यही छोटकई पतुआ है। ये सब दराती राती का करे के लिए है भगवान, हैं? गेहूं काटत नहीं आई है। पता लागे इनके सबके दुनिया भई के इनका सबका लीला आवत, वही लीले न करे लागे हुए। जाई अच्छा चंपी से पूछी जाए घरा में तब। ला चलो तनिक देर आराम कर लीन जाए, पहुड़ जाइन जाए, तो फिर काटा भी ना जाए। हाँ, हाँ भाई, अब जब लगवावा गा है, तनिक देर आराम तो कइन लीन जाए, देखिन जाए कौनी तिना लागत है अंदर पहुड़े बैठे पे। चली देखी आज हमार पतुए मारे काट डाए होइहैं गेहूं, कहो चुकाई न देहे हुए। आखिर रात दुइनो गए हैं, मन ध्यान लगाए काटत तो हवे करिहैं। बड़की पतुआ सबेरे पहर भले की जात है, मुला अकेले रहा सही रात नहीं तिनको भाई। मुला कि अब दुइनो हमार पतुए गए हैं, दुइनो तो निचाइन दी है, न काट दई है तो। आउ का, चली पकौड़ी अकौड़ी दई दी, खाए पी के तनी पानी वानी पी लिए, वही ठाई नलकवा है, कह दिया पी लिए जा पकौड़ी खाए खाए के। आखिर घामे में गए हैं, इतनी मेहनत जो करत हैं, तो फिर भाई पकौड़ी अकौड़ी तो लाइन जाए पारे हमका। अब बड़कयो कहती, "हमें कबो पकौड़ी नहीं लइके आऊ तू, हमें कबो पकौड़ी नहीं लइके आऊ तू।" अब उनका का पकौड़ी लइके जाई? अब अंधेरिया में जात ही वही, तो अंधेरिया में के पकौड़ी लइके जाए? अब दिन दिन में जाए तो फिर लइके जाबो करी, लइके जाऊँ नीक लागे। अब जात ही लइके। का रे चंपी, बरतुए आवन का खेतवा में पकौड़ी अकौड़ी लइके जात है? अरे नाही रे चमेलिया, बरतुए बरतुए नहीं आवा है। कवन बरतुए आवा, के बरात आए जवन है कि औ पतोहवे गया है ना, गेहूं काटे तो वही हम कहीं जाई पकौड़ी अकौड़ी लइके चली जाई आपन। दुपहरिया में गए हैं, मेहनत करत यहाँ तो फिर पानी वानी तनी पी ली है पकौड़ी खाए खाए के, वही आए जात रहे हैं। अरे हम कहीं जानो बरतुए बरतुए आवा है, तोरे गेहूं खेतवा में बड़ा भारी टेंट लाग है ना, वही हम कहीं जानो बरात रात टिकी है, जाई हमहू देखी हमार नेवता उता दिही ना, जाई देखी पूछी जाए कि केह के आए बरात आवे कहा कि जाए कहा, का बात है भाई, कहे ताई टेंट वेंट लाग है। टेंट लाग है हमरे गेहुआ खेतवा में। राम के मर्जी दुइनो गया है, कवन कलाकारी रचे हैं दयू, आई कवन कलाकारी रचे हैं। एक तो नखरात नखरात दुपहरिया के दुइनो जाबो करत ही, एको बाँटा काटे का, दुइनो के छप्पन लीला आवे लागत। हमें लागत है आजो कौनो लीला रचे नहीं है, वही आए बुढ़िया देख के आई है तो अम्मा से बतावत है। का कहे चमेलिया, टेंट लाग है हमरे खेतवा में? टेंट लाग है भैया, केह के मजाल पर गए हमरे खेतवा में टेंट लगवावे के। अबे गेहूं सब ठाढ़ है, अबे कटा नहीं है, आधा कट गा, अबे बोझ बांध के मड़ावे का है। अबे इनसे इनके शादी ब्याहे वाले के हाहा परे लाग खेते में टेंट लगावे लागे। हमारे खेतवा सबे के मिला टेंट लगावे, चली तो बताई है बहिन। ए चंपा बहिनिया, हमें तो लागत है दुइनो पतोहवे टेंट वेंट लगवाए हैं। कसक पतोहवे टेंट लगवाई है, पगलान हस का? का करे पतोहवे टेंट लगवाई है? हमार पतोहवे दुइनो गए हैं दराती लइके गेहूं काटे, टेंट का करे लगवाई है? हैं? खेतवा में पगलान है का जौन टेंट लगवाई है? बतावत है तू हटा। हम चली पहले पकौड़ी लइके चली दी, खाए पिए पानी पिए तनी के, जवन है कि ओ, इतनी देर होई गई है ठाड़ ठाड़ तुसे बतलात बतलात, देखी चल के कवन आए टेंट लगवाए हमसे बिना पूछे। अरे तो जा बहिनी, हमें का करे का, हम तो जवन अखिया से देखिन तवन आइन बताइन तुसे। जा देखा, पतोहवे लगवाए हैं, गौना वाले लगवाए हैं, देखो तो बताए हमहू का। हमें तो पूरा विश्वास है इनहीं दुइनो कलाकारी आए, चाहे बूढ़ा माई माने चाहे ना माने, मुला कलाकारी इनहीं दुइनो के आए। हम इनके दुइनो के आदत जानी थे, जेंगा चोराए बैठी रहा थी, दुपहरिया के जात तो घाम तो लगबे करे, घाम लाग हुए दुइनो के अब आवा हुए दिमाग में टेंट लगवाए ली, वही में सुहतावा जाए, वही ताई टेंट वेंट लगवाए हुई है। चली हमहू भैया भागी चली देखी चल के कवन नौटंकी ड्रामा रचे हैं आज गेहुआ खेतवा में दुइनो। चल अच्छा चल देखी तो, देखी तोहार कहबो सही आए। अगर तोहार कहबो सही होए ना तो आज दुइनो झोटाना नोच नोच के मारब हाथ नहीं तो। हे मंझिला, आराम आराम कइ लीन गा है, चल अब थोर बियर काट लीन जाए, नहीं पता लगे अम्मा पकौड़िया कौड़िया लइके आवत ना हुए। या काका रे काका, दादा रे दादा, मोरी मैया। या का रे हमरे खेतवा में कहाँ के आए भैया, शादी बियाह रचा है कौने के? अरे मोरे माई रे माई, हमरे खेतवा में टेंट लाग है, बफर ओफर भैया सजे का है, बफर ओफर सजे का जानो। हे छोटका अम्मा आवत यहाँ वा खड़ी है, गेहूं काटे में जल्दी जल्दी जुट जा, जौने जाने काटत यहाँ दुइनो। छोटका ढेर काटा गवा ना गेहुआ जब से आवा गवा। आउ का मंझिला कतना कई बहटा काटा गवा देखत यहाँ, जब से आवा गवा बैठा थोर हो गवा एको मिनट का। का रे, ई खेतवा में टेंट कैसे आवा रे? हैं? खेतवा में टेंट कवन कुछ लाई वाई के ना आई। चला अम्मा, कम से कम लइके आउ तो, कब से निहारत निहारत इतनी बियर होइ गए, अब लइके आउ तो पकौड़ी लावा, लेहे ठाढ़ी रहबू का, खाबो पियब करी। अरे नानी हमरे, पहिले हमें ई बतावा, ई खेते में टेंट के लगवाइस है? केह के इतनी मजाल होई हमरे खेते में टेंट लगवाइस, केह के बारात रुके का है? अरे अम्मा का बताई अब तुमसे, हमहीं सबे लगवाए यही टेंट, यही में आपन सुताए ली थे, फिर काटी थे, फिर सुताए ली थे, फिर काटी थे, फिर सुताए ली थे। आपन जैवज कटिया हुए तैवज लाग रहे, हम बनवारी भैया से बात कहे रही। या का कर काका, यही सब टेंट लगवाए हैं। अरे राम, अरे माई रे माई, हम बचपन से इतनी बड़ी गेहूं काटत काटत होई गई, मुला ई लीला कबो हम नहीं कहूँ देखे कि मनई खेते में टेंटो लगवाए गेहूं काटे। भला बतावा ले, देखत हा, देखत हा हमरे देवरनियन का टेंट लगवाए लगवाए गेहूं काटत ही भैया। अरे दादा, दादा, तू सब टेंट लगवाए हा? यह के मतलब चमेलिया सही कहत रही, तोर पतोहवे टेंट लगवाए, मुला हम मानी ना, हम कहिन गौना कौनो होइए। का रे, तू का सबका कुछ जाना नहीं कहूँ, टेंट लगवा गेहूं केउ आज तक काटे है, तू ही सबे चली यहाँ काटे आए। मोरी माई रे माई, जेतना तो हम देबै, जवन है कि मजूरन का, ओसे ज्यादा टेंटन का दे देबै, जवन है कि नहीं काटे का बता दे तो मजूरे कह दे, कोई टेंट लगवावे कौन जरूरत रही ही, जवन है कि ये इतने टेंट लगवा को गेहूं काटत कबो देखे है? ए बूढ़ा, जौनी तीना कई तहा चुप्पे कई लिए दिया शांति से। नहीं है भाई, गेहूं वहूं तहा छोड़ छाड़ के चली जाब अपने नैहरे। हाँ, हम बताए दी तहा। एक तो गेहूं काटी तहा खड़ी दोपहरिया में, ऊपर से बतावत यहाँ आई यहाँ दुनिया भई की लीला करत यहाँ, तो नहीं कहती हाँ हमार पतुए काटत यहाँ भला। अरे हमरे नानी हरियो, खड़ी दोपहरिया में आई यहाँ का करी हम? नहीं भिनसारे 3 बजुआ उठ के ना आवा काटे, दोपहरिया नीक लागत तो का करी हम? टेंट लगवा के करबू? हैं? पैसा को भरे? पैसा तू भरबू बूढ़ा, और के भरे? हम सबे भरबे का? गेहूं बेच के पैसा के धरे? जे धरे उ भरे, जवन है कि हम सबे खाली टेंट लगाए अही, अब काट काट के हम सुस्ताई थे, जवन है कि गेहूं बेचू त पैसा दे दू बनवारी से। हम कहे अही हमार महतरिया जब गेहूं बेचे वेचे त पैसा दे, सबर करी हैं। या दादा, दादा, बच्ची हरे तुमका सबका बेकार का हम गेहूं काटे कहिन। मोरी माई रे माई, रहा दिया जा, तू सबे गेहूं काटे के रहा दिया जा, मुला की टेंट वेंट हटवा दिया बहिनी। हमरे इतना पैसा नहीं बाढ़ा है कि जै रोज गेहूं काटे तै रोज केरावा हम भरबे यही टेंट के। ऐसे भले तो हम मजूर कर दिया, मजूर काट दई हैं। ठीक है, हमें सबका मंजूर है, टेंट वेंट न रहे तो हम सबे गेहूं न कटबे, हम सबे जात ही घरे। का रे पतुआ, तो है का कहा भाई, तो काट लेबे कि मंजूर करी? ये सब कटी है ना, तुहिन बताओ, अब तोहरे माथे मूड़े है। अब का बताई अम्मा, हमहू देख लीन इनके सबके लीला, ये सब का काटी है। कानी जब से आई एको पहटा काटी कि नहीं काटी, मुला की टेंट वेंट लगवाए के बावन लीला के जरूर कह के कह दाई। रहा दे, काटे का रहा दे अम्मा, मंजूर वंजूर करे का हम आपन अउबे काट लिया करबे, जूड़े जूड़े अउबे। आपन ना सफरे 2 दिन मत लागे, 5-6 दिन और का होए ज्यादा से ज्यादा। मुला कह लिया रहा दे अम्मा, केहू कहे का। हमें तोरे ऊपर विश्वास रहा पतुआ, हमार बड़किन पतुआ कारबारी निहा यही करबे करे, नहीं तो जवन यहाँ दुइनो जित्ता करती नहीं, वेत्ता बिढ़ावा थी। ए बूढ़ा, ज्यादा तो हमें बतायू ना, हाँ, लंतरानी हाँकियो ना हमरे सामने। बड़ी चलिया बड़की पतुआ वाली बनी यहाँ। काटी तो है कौन इतना काटी। चला मंझिला चलिन जाए घरे, इनका काटे दिया 2 मिला, काटे पता लागे। चला टेंट वेंट बनवारी कह दीन जाए, हटा ले जाए आपन। अरे जा देवरानी जी, 2 मिला जा, जा घरे में आराम करा जा, तोहरे सबके बस के नहीं आए, हम तो जनते रहिन हैं। मुला अम्मा पठवत रही ही तो हम जानत रहिन हुआँ जात हो तो का हुआँ काटत हो थोरो। मुला हमें का पता आज यहू लीला कई डरबू। अच्छा लाओ बुढ़च्चा हियाँ पकौड़िया, चल के पकौड़ी खाबे कि हुआँ ऐसे अत्ती बेर से काटी तो है, पकौड़ी कौड़ी खाई कि ना खाई? चली रहे हम दो बहिन, आवत जाऊ काट काट के, ठीक है। अब आऊ तो आज पराठा सब्जी बनाई चाहिए, पहले बताए दी रहा बड़की जिज्जी तुहसे। चला मंझिला तनिक चाह बनवा, आराम से बैठ के खावा जाए 2 मिला पकौड़ी। देखो अम्मा अपने पतुअन की लीला देखो का करे हैं। का देखी पतुआ, अब तोहरे सम्हारे घर सम्हारे का है, तोहन करबे तो होए, ना करबे तो ना होए, अब तोहन सोच विचार ले। हाँ तो बहिनी जीजी है, देखत गऊ सबके ऊ हमरे देवरान का दुइनो। राम के माजी तोहरे सब जने के टेंट लगवा लगवा के ऊ गेहूं काटत है। हमरे दो मिलत यही तरह भाई टेंट लगवा गेहूं काटत रही है। अरे यही कमवा आवे सुबह रहीन से कई लिए, 3 बजुआ 4 बजुआ उठ के आवे कई लिए, दोपहरिया में सोवे मजे से, मुला 10 बजे तक का सोवत ही, उठत ही खात पियत तो फिर आवत ही 12 बजे के, तो भाई कड़ी तो दोपहरिया तो रहबे करत, घाम तो लगबे करे। और दोनों मिला टेंट लगवा ली, राम के मर्जी जै रोज गेहूं कटिहे तै रोज टेंट लाग रही। भला बतावा ली, का जनी के सकी हैं दुइनो, जवन है कि अम्मा तनी बिगड़ बरबराए का दी, दुइनो दराती भाई बहाए भाग गई। अब सब हमरे मूड़े माथे होई, वह करे परबे करे बहिनी जीजी हरी, हमें आखिर बड़वा बड़ी यही हम। तो भाई बहिनी जीजी हरी, अब तो हम इनका करे, इनका कहा तो है अम्मा मंजूर करे, मुला कि अब का मंजूर करी हैं। अब आधा ज्यादा हम काटिन डाए, यही थोड़े रह गया है, तब एके ताई का मंजूर करवाई। अब तो जात ही बहिनी जीजी हरी, होवे कड़ी दोपहरिया है, बजत है 1, अब अउबे वही 4 बजे अउबे, तो फिर कटबे बटबे, फिर जाब तो बताए हैं, ऑर्डर लगाए हैं महारानी हरी की, सब्जी पराठा आज खइहैं। गए हैं दो मिला खाए को नहीं बनाए सकती, यस यस के हाल आए हमरे घर मा। बहिनी जीजी हरी भाई कटिया करब तो नीके लागत, मुला की काट वाट के आवत, अगर केहू घरे में रहत है तो बनाए बनाए रहे खाए के तो ज्यादा बढ़िया लागत, बना बनावा मिल जाए तो। नहीं लाग रहा थकाई, कुछ करे के मन नहीं कहते। मुला की हमरे घरे में है दो मिला, दो मिला कुछ नहीं करती, जाई तो हमहिन का बनावे के परत है। चला जवन करें ठीक है। हाँ तो बहिनी जीजी हरी भाई अबे जाइत है घरे हमहू, अब अउबे वही 4 बजे है तो, और जवन है कि अउबे पानी वानी अपने ताई लेते अउबे यहीं पीबे कटबे और का करी अब। तो भाई बहिनी जीजी हरी बताओ जरूर कि वीडियो कैसा लग, वीडियो नीक लगे तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल को सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरी सबके हो से राम राम, प्रणाम, जय माता दी।